मेहनत करो, मेहनत करो। ए, तू कह दू हमरे नानी जीजा पड़ रहा, हम कह दे हमरे मौसी के। ले। दिखाओ तुम लोग। हमरे नानी के बियाह पड़ला, चली गई रहे। ए सर जी, ए सर जी, बताई ना, वो हमरे मौसी काल बर्थडे रहा, हमरे नानी के परसों दोंग रहा, आ ई बिना हम चली गए रहे, ना आए रहे मौसी। ये कितना बिना आए हो? ए सर जी, तब हम काल आए, हमके पढ़ब जाब जरूरी हवे, तो सर जी लिख ना पाए, हम काल लिख ले पक्का सर जी, पक्का सर जी, एकदम गारंटी के साथ सर जी। पूरा करो उसको, पूरा करो। हाँ सर जी। पूरा करो। सर जी से शिकायत कई का आवत ही ले। और ए सर जी, हे तो है ना, और जो ना खड़ी है ना, ई तो है ना, रस्तों में कहत रहत तो नहीं, हवा सर जी के मना कहत मार दे डंडा से तो नहीं फूट जे सर जी। चलो बैठो तुम दोस्तों, कुछ नहीं कहती हो, चल बैठो। फालतू बकवास करती रहती हो। ए, तो का सर जी के दे है रे? सर जी, तोरे बोली बोला फिर। अबे मार दे, मैं सही हो जाब। हम आईएएस के पढ़ाई करते ही अपने मम्मी पापा के सपना पूरा करब। बनिए। आईएएस ना, आईएएस जाके घंटा बजे ही हैं। और हे नहनवा कटवाए दू, समझू? जैसे बिलार खांग मारे, वैसे खांग मार देती। सर जी सुनत है ना भाई, मोना कुछ ही है। सर जी का कुछ ही है? सर जी होमवर्क बतावे। पूरा करो जो कल का दिया है। सर जी कुछ था पढ़वावे है सर जी। कुछ पढ़ावे। ज्यादा बोलबू ना, कलमिये नुकरवा मुहूर देबे बहाई। हाँ। ए, नैन्सी, नैन्सी, अब है ना, हमने ले चल के ना, जौन हा ओहरीन बाथरूम के पछवा ना, एके झोंटा कबार खोए मारा जाए। हाँ। ए सर जी, क्या हुआ? सबसे ना, एनसी ना, आईएएस बनी ना। हाँ। और सर जी पहले एन्हे ना, हे, ते आगे आओ, ते आगे आओ, तो बताई, ते आगे आओ। ए सर जी, ए ना आईएएस बनी ना।